चला बहिनी, अब जाए के हमार आधा प्लान सक्सेस भवा। हाँ, अपने मनसेधू क पठाई दिहन बहिनी बम्बई कमाए, चला गए वहाँ कमाए। अब बची बुढ़िया, चलत हई बुढ़िया का कौनो दिमाग लगाए के बहिनी कहूँ घुसकाउब, तब वही लागे आपन आगे का प्लान सक्सेस करब। लागत बा बहिनी, अब जल्दिए हमार मनसा पूरी होइ जाए। हाँ, अब एका उठिन्नी गाड़े का एकदम अपने रास्ता से साफ कइ दिया, तब अकेला हमार बेटवा राज करे। हाँ, जतनी खेत बारी बा, जतना घर दुआर बा, कुल अकेले हमार बेटवा लइके रहे। वाह उछिन्नी गाड़ू, कहि के गवा है, हम जात हई कमाए, हमरे बेटउआ क अच्छे से देखभाल करियो। जा, जा कमा तू बम्बई, इतना बढ़िया से तोहरे बेटउआ के देखभाल करब ना कि जस चाही नाय। हाँ। आज हमार भैया 4 साल के होइ गए, आ एनहु के नाव वाव लिखाई दी, जाए पढ़े लिखे, कुछ ज्ञान बुद्धि सीखे। लेकिन बहिनी, अबहीं नउवे कैसे लिखाई, पैसवो नाई ना, अबहीं लिखबो न करिहैं मास्टर साहब नउवो। काहे से बहिनी, अबहीं 2-3 महीना इहे इम्तिहान बाकी बाटे, अबकी इम्तिहान होइ जाए बहिनी, तब अगली सलिया में लिखाई देब अपने भैया का नाम। तब तक हमार भैया हुआँ से कमाए के रुपया उपया भेजी देइहैं, अपन जाके ड्रेस लाई दियब, कापी किताब लाई दियब, बस्ता लाई दियब, कुल लाई दियब, अपन जाके हमार भैया पढ़िहैं। ए भैया, बिहान जाब बजारी, आ तोहरी ताईं एक ठो कापी खरीद लाउब, किताब, आ पेंसिल, रबड़, कुल लाके दे दिया भैया, या यही घरे तुहें पढ़ाउब, ABCD, छोटा बड़ा, और A for apple, B for ball, छोटा से अनार, बड़ा से आम, एका कुल यही तुहें सिखाए पढ़ाए देबै रोज थोड़े थोड़। पढ़बा कि नाई लाला? हम पढ़बै दादी, हमरे ताईं किताब लाई दिया, हम पढ़ै दाबै लोदै। हाँ रे हमार भैया, हाँ हम किताब लाई दे बच्चा, तू पढ़ा, पढ़ लिख के आगे बढ़ा, इहे हमार ख्वाहिश बाय। अच्छा हे लाला, जा तू खेला, बिहान जाबे बजारे तो किताब कापी कुल लाई देब तोहरी ताईं, तब पढ़ा। का बताई बहिनी, जब से हमार पतोहिया चली गए, तब से हमार पोतवा बड़ा उदास रहत है। अब केतना हुए बहिनी, आपन माई माई हुआ थिन, सौतेली माई सौतेली हुआ थिन। वैसे तो बहिनी अबहीं तक कौनो भेदभाव नाई करतिन, अच्छे से खाना पीना बनाए के दिया थिन, कपड़ा लत्ता धोवा थिन, स्कूले के ताईं तैयार करा थिन, बस कौनो दिक्कत ही नाई ना। लेकिन अब आपन माई माइन हुआ थिन बहिनी, हमार पतोहिया चली गए बहिनी, हम अपने पोतवा के देखी थी तो हमरे बड़ी हाय हुआ था। हम तब कही थी बहिनी कि दुनिया में केहू ना रहे भल बाय, लेकिन महतारी जरूर रहे। काहे से बहिनी, पूरी दुनिया भरी रहे, लेकिन अगर माई नाई हईन बहिनी, तो जान लिया दुनिया संसार सब सूना बा, जग सूना बा। केहू माई बिना जग में सहाई ना होई, त केहू माई बिना जग में सहाई ना होई। केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई। केहू माई बिना जग में सहाई ना होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई। त केहू माई बिना जग में सहाई ना होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई ना होई। अम्मा, हे अम्मा, कहा बा दुलहिन, का कहती है? हे अम्मा, कहत है कि आज हमार निमुआना खाए के मन कहत रहा। चली जा तू अम्मा बजरिया से 2 किलो मटर ले अउतू और निमुआना बनाइत बढ़िया एकदम चटपटा खावा जात। कहो हे दुलहिन, त पैसवा त नाई ना हमरे लगा एक्कौ, केथुक मटरिया लइके आउब। एक काम करा दुलहिन, आज सबर करा, जौन कुछ हुए बनाई लिया। अब बिहान दूध वाला पैसा मिले, दुधार कहे हैं बिहान पैसा देइहैं, 3000 मिले, तो उहे पैसा लइके चली जाब बजारे, अपन जौन जौन न होए बताए दिहु, और कुल साग सब्जी अपन लेहे आउब, मटर लेहे आउब, मर मसाला घटा हुए ओका बताए दिहु लेहे आउब। अब ऐसे जाब गेदहरवन की ताईं कापी किताब खरीदे, जाई पेंशन वेंशन लाए के दे दी राड वाड, और अबहीं नाव नाई लिखावत है तो कम से कम घरहिन बैठाई के पढ़ाई। दुइ अक्षर पढ़े लिखे है, कुछ तो काम करी, पढ़े लिखे कुछ तो फायदा हुए। अई हाँ बहिनी, दिन भर वैसे इनके दुआरी से वनके दुआरी, वनके दुआरी से वनके दुआरी, इहे झुंझुआते बीतत है। कहूँ उनके घर के बात कही, कहूँ उनके घर के बात कही, वहीं बहिनी के फुरौल झुठौल करे लागत है, तो खोपड़ी फूटे के नौबत आई जात है। एसे अच्छा बा बहिनी, इनके यहर वहर के बात बतलाए से कि आराम से अपने नाती पूता के बैठा के पढ़ाई लिखाई, कुछ ज्ञान बुद्धि दी। जा दुलहिन, आलू आलू हुए, टमाटर वमाटर तो उहे बनाई लिया यार, बिहान जाब हम मटरिया ले आउब, तब बनाई निमन। अगर बुढ़िया ना जाए बजरिया, तब तो हमार पलानवा सब चौपट होई जाए। हाँ, अब का करी, 100 रुपया हमें लागत बा खर्चा ही करे के पड़ी जाए। हिये अम्मा, 100 रुपया धरे हई हम। चला दइ दी 100 रुपया, लइके जा और मटरिया ले आवा। 10 रुपया यहरी से रिक्शा के अवाई जवाई दइ दियो, और 10 रुपया बाहर से अवाई, 20 रुपया ई होई जाए, और 80 रुपया के ले लिहू अम्मा मटरिया, 2, 2.5, 3 किलो मिले। अच्छा तो ठीक बा दुलहिन, जब तोहार एतनै मना कहत बा निमोना खाए का, त लावा दिया फिर जाई ले आई। का लाई अम्मा? चला झोरवा और पैसवा दइ दिए ही लागे इकट्ठे, लइके जा। चला जब मनसानिन हऊ, निमोना खवासी हऊ, त चला दिया लइ नहीं आई। अब यही बजरिया में ऐसे थी हरियर हरियर मटर गिरी बा खूब। अरे अम्मा, तिनची हम चूक गयन। दोपहरवा आए रहे अपने गउँवा मा, हाथ देखाओ गाड़ी रोकाओ वाले, लेकिन हम जानई नाई पाएन अम्मा। अपने बगलिया सब वो देखा सब खरीदे हैं 4-4 किलो मटर। हम जाने होइत अम्मा ना तो 100 रुपया का हमहू 4 किलो मटरिया ले लिए होइत। यही मारा कही थी कि 24 घंटा घर ही में ना घुसरी रहा करा, तिनची दुआरे मुहारे निकरा करा, हवा बयार ले लिया करा, अगल बगल अड़ोसिन पड़ोसिन का खबर ले लिया करा। हाँ? देखत ही बहिनी, सबके सास सोचत ही कि हमार पतोहिया घर से बहरे ना निकरे, अड़ोसी पड़ोसी केहू से बोले बतलाए ना, ना सब सिखाई दई हैं। हमारे बूढ़ा तो उल्टीन गंगा बहत है, ये चाहत बहिनी हमें पड़ोसिन के घरे हरदम पहुँचाए रहे। ए दुलहिन, हम जात हई बजरिया, भैंसिया बांध दिहिउ, कोयरवा डाल दिहिउ। हाँ, हाँ, अम्मा, ठीक बा, भैंसिया कोयरवा डाल दिया, तू जा नी धर के। आ खूब देर में आयु अम्मा, खूब बढ़िया से बाजार वाजार घूम घाम के। अच्छा हे दुलहिन, पनिया देखाई दिहु भैंसिया का। अरे अम्मा, तू जा, जा, हम पनिया दनवा कुल कराई देब गइया भैंसिया का। नहीं तो। लिया बहिनी, एकदम रास्ता क्लियर होइ गया आज। वनका उछिन्नी गाड़ू काल्हे भगाई दिहन, चला गए बम्बई कमाए। वनका कौनो डेरिन नाई ना। आ यहरी अपने बुढ़ंचा के पठाई दिहन बजारी, गए हैं मटर खरीदे, अइहें 4-5 घंटा बाद। बूढ़ा कौनो डेरी नाई ना। अब चली बहिनी, आपन काम फाइनल करी। हाँ, अब इनका उछिन्नी गाड़ू हम इनके ठिकाने पहुँचाइन दी। बतावा बहिनी, ई दहिजरा के नाती अगर रहे, तो हमारे बेटउआ के तो आधी जमीनिया कुल बटाए ले, आधा खेतवा बटाए ले, आधा घरा बटाए ले, पैसा कौड़ी जौन बैंक में होए, उहो आधा बटुआए ले। अउ कवन पता बहिनी कि उ सग बेटवा हुए, उ वही का कुल ना दई दिए बुढ़ंचा। अब ऐसे बहिनी, हमार लड़िका जवन बाटे, ओका हम गोहन लगा लइके आए हई, जहाँ पहिले हमार बियाह भरा हुआ खुए। हमें तो नाई लागत बहिनी कि हमरे बेटवा का ये उछिन्नी गाड़ा अपने जायदाद में हिस्सा दे। हमार बेटवा एक्को जर जमीन ना पाए हिया, तब ओके कैसे बीते? केउ बा हइये नाई बहिनी, ना बूढ़ा है, ना वही है। अउ एका कवन पता कि घर में का हुअत बा। लइ चलत हई, एका उछिन्नी गाड़े इनके बेटउआ का कहूँ छोड़ आउब, जंगल वंगल में कहूँ बहाई देबै। ओकरे बाद बहिनी आराम से हमार बेटवा अकेले रहे, अब जेतनी खेती बाड़ी घर दुआर रहे सब हमरे बेटवे के होई जाए। का जानी कहाँ गा उछिन्नी गाड़ा, देखात नाई ना, कहाँ खेलत बा? हो वाह, देखा वाह, बैठ के खेलत है उछिन्नी गाड़ू, टिक घोड़ी टिक टिक करत है। रुका रहा हैया काटू, आज तोहार अंतिम दिन हुए हिया। ए, टिक घोड़ी टिक टिक, टिक घोड़ी टिक टिक, चल घोड़ी टिक टिक, टिक घोड़ी टिक टिक। चल घोड़ी टिक टिक, चल घोड़ी टिक टिक। करे हे, करे थवा दहिजरा के पूते। ई भैंसिया का करे जाए बैठा है? उठाए बहाए ना तब छितराइन जाबा। ए मम्मी, जब हमार पापा लहत रहे हैं, तो हमका लोद यही भैंसी के ऊपर बैठावत रहे। कर ले हमार बैठाई देब, हाँ। लाई दिया, हम ना उतलब, हम ना उतलब दा। लाई दिया, हम उतलब ना करब। अरे मोरी मैया, काहे खपड़िया चाटे है दहिजरा पुतवा? का थे उतारू? ना उतलब, हाँ, दा, ना उतलब, ना उतलब। हे भगवान, का बताई बहिनी, ई उछिन्नी गाड़ा त और हमका पकाई लिहे बाटे। उतरता नाई ना। लागत बा बहिनी, गुस्सा से काम ना चले, एका प्रेम से बलाई, पलझाई, तब माने। ए भैया, उतरी आवा लाला, ए बाबू, आवा, उतरी आवा भैया, आवा चली बजारे, अब तोहरी ताई चिज्जी खरीद देबे। नाई, हम ना उतलब, हाँ, हमरी ताई चिज्जी ना खरीदबू। नाई भैया, पैसा लेहे हई, चला यही लागे बजारी से तोहरी ताई। अच्छा, का लेबा? मिठाई खाबा? नवा नवा कपड़ा लेबा? नवा नवा जूता लेबा? का लेबा? चश्मा लेबा? लाई दिया धूथा का धूथा कुल कहत हऊ, हमरी ताई कुछ खरीदबू वलीदबू ना। अरे नाही भैया, खरीद देबे। चला तू बजारी हमरे साथे, यही लागे तोहरी ताई मिठाई लाई दी, खिलौना लाई दी, जीप लाई दी, कार लाई दी, ढेर के खाऊ लाई दी, बैठ के दिन भर खाया। फुरे मम्मी? हाँ लाला फुरे। उतरा, आवा, आवा हम गोदिया में पकड़ के उतार लिया। आ जा हमार बाबू, आ जा, आ जा, आ जा, आ जा। त ठीक बात है, चलत है, लेकिन हमरी ताई खाऊ खरीदियो, और नवा नवा कपड़ा लिहियो। हाँ, हाँ, लाला लाई देबे, आवा, आवा, उतरा, उतरा, आवा। माँ मुझे तेरे आंचल में पलना है, थाम के उंगली तेरे साथ चलना है, ममता का मेरे वरदान है तू, मेरे लिए तो भगवान है तू। हर मंदिर की हर मूरत में तेरा रूप समाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटा कह के बुलाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। माँ, मेरी माँ। अरे मम्मी, एतना दूर खेतवा में का करे चली आयु? हियाँ तो एत्ता दुतनिया ही ना देखाती बाय। कपड़वा कहाँ खरीदबू मम्मी? हमरी ताई खउआ कहाँ खरीदबू? ये भैया, गाँव में ओतनी बड़ी दुकान नाई ना, हियाँ नीक नीक खाऊ ना मिलतै। चलत हई बजारे, बजारी में बढ़िया बढ़िया खाऊ मिलत है। अब वहीं खाऊ लाई देब तोहरी ताई नीक नीक, कपड़ा लाई देब, खिलौना लाई देब, जूता लाई देब, कुल वहीं लाई देब। और करिया करिया चश्मा लाई देब, लगाए के हीरो बन जाया। फुरे मम्मी? चला फिर। कौनो खान जगहवा में पहुँची तब बताई। का मालकिन, इतनी अच्छी जगह तुहका घुमावे लइके आयन, तबो तू मुँह फुलाए है? हाँ, हम मुँह फुलाए रहब। जबले तू हमार बात न मनबा, तबले हम मुँह फुलाए रहबे। अरे यार, बात समझतू काहे नाय? जब भगवान आपन खुद के औलाद नाय दिहिन, तो लड़का गोद लइके काव करबू? हाँ, तो हमरे तोहरे शादी का 15 साल बीत गवा, जब अबहीं तक भगवान नाय दिहिन, तो अब न देइहें। तुहका काव बाटे? तुहका तो कुछ सुने के नाय रहत है। गाँव के मेहरारून का, टोला पड़ोस के मेहरारून का ताना मेहना तो हम सुनी थी। हमरे करेजवा का बीता था, हमहिन जानी थी, ओका तू ना जानबा। तुहका कौन पता बा कि जिंदगी के सबसे बड़ा सुख माँ बनब हुआ था। और भगवान हमका उ सुख दियबै नाई कीन जिंदगी में। ए जी, तू हमका सब चीज के सुख दे है, न कबो खाए कौनो चीज की कमी करे है, न ओढ़े का, न पहिरे का, न गहना गुरिया का, कबो कौनो चीज के हमें तकलीफ नाई दिया। हम कबो एक कुल के बारे में कौनो शिकायत नाई किहन, लेकिन सब कुछ होते हुए भी अगर हमार गोद सूनी बा, तो हमें इतना धन दौलत रहे, कौनो सुख नाई ना जी। हमें कुछ नाई चाही, न रुपया चाही, न पैसा चाही, न धन दौलत चाही, हमें कुछ नाई चाही। हमें बस, हमें अपने गोदी में लड़िका चाही। हाँ, चल के हमें चाहे गोदे हमें एक लड़िका देवावा, लेकिन हमें लड़िका दिया। हम भगवान के भरोसे ना बैठब, चल के अनाथ आश्रम में और एक लड़िका गोद ले लिया, अपन जियाउब पालब, पालब पोसब बड़ा करब, अपन पढ़ाउब लिखाउब, अपन वह हमार सहारा बने। जा मलकिन, काहे तू पगलान हयू? अरे अपने सबके लड़िका ना यहाँ, कौनो बात ही ना है ना। हमरे भयवन के तो लड़िका बा यहाँ, वनही अपन लड़िका हुए, वनही का अपन लड़िका समझा। ए, जब अपने नाय रहते ना, तब भाई पटीदारे केउ पूछत उछत नाय, जाने कि नाय। अपन लड़िका हियाँ होता ही नाय है, तुमका भाई पटीदार चला है पूछे। अच्छा, जब आपन भाई पटीदार नाय हुआ त हैं, तो तू ई कैसे सोच लिहू कि कौनो परावा लड़िका तू ले अउबू, जिया पाल लेबू, बिहान का फिर उ बड़ा होई के तुहका होई जाए, तोहर सेवा पाती करे बुढ़ौती मा? सुना जी, दूध पियत बच्चा अबहीं नाय जानत है कि हमार माई दादा के हुए। जब उनका अच्छे से पालब पोसब, पढ़ाउब लिखाउब, अच्छा सहूर देब, अच्छा संस्कार देब, त काहे ना बुढ़ौती में हमार सेवा पाती करिहें? का यशोदा मैया नाई कृष्ण भगवान का पाले रहिनी? वनहु तो जेलिए मा से आए रहे हैं वसुदेव बाबा लइके। वनहु तो सारी जिंदगी यशोदा मैया का आपन मैया मानिन ही। तो हमार लड़िकवा हमें काहे ना माई माने? हम कुछ ना चाही, तो हमें कुछ ना चाही, हमें खाली लड़िका चाही। हाँ। चला ठीक बाटे, तुम आई रहने इतना बढ़िया पैसा खर्च कइके इतनी दूर घूमे, सारा मूड खराब कइ दिहू। अब आज तो टेम ज्यादा होइ गवा, आज जाए ना सकित, बिहान सबेरे ही तुहे लइके चलबे अनाथ आश्रम, अपने मन का लड़िका लइ लिहू वहीं। हाँ जी, अबहीं किहा ना हमरे मन के बात। अरे, केतना जनी हइन कि जौन नान नान लड़िकन का अनाथ आश्रम में छोड़ि आवत हिन, बेसहारा कइ दिया थिन। हम तो कही तुम्हें महतारी बाप बहुत पापी हैं, चाहे जे ये करम करत है, लेकिन जाए दिया, अपने सबके जैसन मनई अगर अनाथ आश्रम के बच्चन का सहारा दे देइहें, तो जान लिया वनहु सबका जिंदगी संवरि जाए। अच्छा, अच्छा, ठीक बा महारानी, अब बिहान लइके चलबा, बिहान लै आऊ लड़िका। अब जब आए है इतनी दूर तो चला हो वहिरिया घूम आई, वहिरिया झील उली बा, चला देखाई लाई तुमका, वहीं बत्तख वत्तख है। ठीक बा जी, अब तो घूमबे टहरबे करबे। देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आँखों में प्यार। अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। ला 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 ला। अच्छा चला, अब बहुत ज्यादा खुश ना हुआ, हम जानत हई ना अब तोहरे मन का होइगा, अब खुश होबू। अरे मम्मी, हियाँ बदलिया कहाँ लाग बा? ई तो दंगल हुए। ये भैया, यही जंगलवा के बगलिए बजरिया बाटे। एक काम करा ना, तू यहीं बैठा, आ जाई हम तोहरी ताई खिलौना, मिठाई, आ कपड़ा कुल ले आई। नातिन मम्मी, हमले हियाँ बड़ी डेली लागत बा। बड़ा कहू देखात नाई ना मम्मी। हमका ठोल के ना दा मम्मी, हमका लइके चला। ये भैया, हुआँ बहुत भीड़ रहत है, एकदम पूरा मेला लाग रहत, खचाखच भीड़। अब्बा वहीं भीड़ में लइके चलब, कहूँ गिर उरी जाबा, कहूँ हाथ वाथ टूट जाए, दांत वांत टूट जाए, तो केथुस खउआ खाबा। तू यहीं बैठा, हम तुरंत अब्बे लइके आवत है तोहरी ताई खाऊ। ठीक बा मम्मी, लेकिन जल्दी दा और जल्दी लौट के आयु। हाँ, हाँ, हमार बच्चा, तू बैठा यहीं, हम तुरंत जात है खाऊ लइके आऊ। जाओ छिन्नी गाड़ू, खाओ ना, अब्बे माहुर लाग तुहे दे देब, खा के सुलंठ जाबा। है नहीं तो। हमहू जीव के जंजाल से पाएन बहिनी छुट्टी, उ छिन्नी गाड़ू जिए चाहे मरे। अब्बे एक आध 2 घंटा भ्यां भ्यां चिल्लइहैं यहीं, ओकरे बाद जब ना आउब, अब्बे जैसे अंधियार हुए, यही जंगल में बड़ा बड़ा सियार, भालू, बड़ैल कुल निकरबे करत हिन। अब्बे बड़ैल बड़ैल खुदे नोची दइहैं उ छिन्नी गाड़े का, मार मार खाए लेइहैं। एकर पता न लागे कहाँ चला गवा। अच्छा बा केहू जानियो न पाए कि कहाँ गवा कहाँ नाय। 3-4 घंटे बाद। हमार मम्मी पता नाय कहाँ चली गई, अउती नाय आई। हम तो कहीं जात है, खाऊ लेके आओ। इतना देर होइ गए, हमार मम्मी लौटी नाय। अब हमरे डर लागत बाटे। अब का चली? कोई देखाता नाय नहीं है। अरे राम हो राम, इतना बड़ा दंदल बा, एमा बड़ा बड़ा सियार भालू कुल बैठा रहत है। अब बैठेला निकले हमका खाए ले। अरे मम्मी ले, पापा हो। अरे मम्मी ले, पापा हो। अरे मम्मी ले। अरे, ए जी, कुछ सुन्या है? हमका तो ऐसा लगत है जैसे कहूँ लड़िका कौनो रोवत हुए। हाँ मलकिन, सुनान तो हमहू का, लेकिन कहाँ यह जंगलवा में लड़िका आई जाए? पता नाय, लेकिन लड़िका जरूर कहूँ रोवत बा। मम्मी, दादी हो, पापा हो। वाह, देखा, वाह, ए मालिक, जौनी वरिया कहीं तू हमका लइके आया है, वही वरिया कहीं अवजिया आवत बाटे। चला देखी तो। हाँ मलकिन, चला देखी, ई जंगलवा में के लड़िका छोड़ के चला गवा। चला, चला देखी। अरे मम्मी रे, अरे पापा, अरे माई रे। ए जी, बड़ा सुंदर लड़िकवा बाटे, पता नाहीं कैसे हियाँ आई गवा। ए भैया, तुहका हियाँ जंगलवा में के बैठाई के चला गा? हमार मम्मी हमका लइके आइ रहिन, कहिन चला तू यही जंगल में बैठा, अब्बे तोली ठाई खाओ लइके अउबे। तब के हमार माई पता नाहीं कहाँ चली गई, कुछ लइके अउबे नाहीं कीन। अब हम कहाँ चली? अरे मम्मी रे। अच्छा ए भैया, रोवा जिन लाला, ई बतावा, तोहरे मम्मी पापा के नाव का बा? हमरे मम्मी के नाव बा मम्मी। नाही बेटा, तोहरे मम्मी के पापा के नाव हुए, तोहर दादी वादी बलावत होइहैं, कौने नाव से गोहरावती रहिन? हमरे पापा के नाव बा पापा। ए भगवान, 3 साल का लड़िका बा, त का जाने मम्मी पापा का नाव। अच्छा ए भैया, अपने गाँव का नाव बताए पउबा? कौने गाँव में बा तोहार घर? अपने घर का नाव पता बतावा, चला तुहें तोहरे घरे पहुँचाए दिया जाए। हमार घर वही बा, धूल बलक के घर बा हमले, वही हमार घर बा। बहुत दूर, बहुत दूर हमार मम्मी हमका खेते खेते लइके आइ रही, वही बहुत दूर हमार घर बा। देखा जी, लड़िका अबहीं बहुत छोट बा, अपने माई पापा के नाव नाय बताए पावत बा, अपने गाँव के नाव नाय बताए पावत बा। तो एक काम करा, एका लियाए चला अपने साथे, अपने दोनों जने जियावा पाला जाए, पढ़ावा लिखावा जाए। हे जी, हमका लागत ना कि भगवान हमार सुन लिहिन, हमरे गोदिया में इनका पठाई दिहिन। हमहू के ऐसन लागत बा मलकिन कि तू भगवान से हरदम कहतिन रही हो कि हमरे बच्चा नाय बा, हमरे लड़िका नाय ना, हमार गोद भर दिया। आज भगवान तोहार सुन लिहिन, तोहार गोद भर दिहिन। हाँ जी, सही कहत ह, हमहू के इहे लागत बाटे। एक काम करा ना, भगवान के प्रसाद समझ के इनका लइके चला अपने घरे, अच्छे से जियावा पाला जाए, पढ़ावा लिखावा जाए। अगर केहू आए मांगे इनके घरे वाले, हेरत हेरत अइहें तो अपन दे दिया जाए, नहीं अपन जियावा पाला जाए। बैठ लिया बेटा, बैठ लिया अपने पापा के कंधा पर। आ चला, आज से हमरे दोनों जने तहार मम्मी होई, हमरे दोनों जने तहार पापा होई। देख लिया बहिनी, वह कहा बा ना कि भगवान के ऊपर अगर अटल विश्वास रहत है ना, तो भगवान कभो विश्वास टूटे नाय देते। आज बहिनी भगवान का इतना मनावत दनावत रहन, तो देखा, अब छठ भूखी रहन बहिनी, गई रहन छठ घाटे पूजा करे। आज छठी मैया हमार सुन लिहिन, हमरी गोदी में लल्ला दई दिहिन। हम तो बहिनी भगवान का प्रसाद समझ के इनका लई जात है, जियाउब, पालब, पढ़ाउब, लिखाउब, आगे का हुए देखा जाए। छठी माई हमार मनोकामना पूरी कई दीन, हमार गोद भर दीन, और हमें कुछ नाई चाही। एक बार बोला बहिनी छठी मैया की जय। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। हे ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, आगे का कहानी देखे ताईं इंतजार करा अगले वीडियो के। और भैया बहिनी दीदी लोग, पहिला भाग वीडियो का कैसन लागा आप सबका, एका कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।